अरे यार, ओका देखा नाहीं, बहि जे अंडवे तो है। कैसे अंडा बहि जे, बतावत है? के फोन करता है यार ई? अरे यार, ई कौन मड़ई छाए है यार तू? कहो हे अखिलेश, तनी रुका यार। का बाटे? कहाँ गए रहे? मैच देखे गए रहे यार। अरे यार, उहे भाई तोहरे घरे गए रहे, तबे तोहरे अम्मी कहते रही भगवती गाड़े कान के यहाँ रहेंगे क्या है? पागल है, थोड़ी बोलत ही। कहीं ऐसे न यार। बता, बता। अक्कल तू समवा कहाँ गए रहे हो? वो यार भौजी के लिए एक नैहरे गए रहे हम। तब यार तोहरे अम्मा कहते नहीं आई भगवती गाड़ दूसरे के मेहरारू के लिए घूमता है, उड़ता है। अच्छे, बता, बता। बता, बता। वही यार सचिनवा के यार हेरत है यार। सचिनवा के हेरत है? हाँ। अरे यार, ओकर जनते ना तू? का भा बे? अरे यार, तोके पता नहीं सही से? नहीं तो हमका ना पता, का भा? अरे यार, पूरे गाँव गोहार होई, तोके पता ही ना है? अरे यार, का भा बतबिया यार, का भा ओका? वो तो अंडा दे लागल। अंडा दे लाग? हाँ। ओकरे अम्मी दुकान कराई ना, मतलब अंडा देत हब। अच्छा, अरे ससुर के नाती, हम कही का भाई अइसन बोलत हा। चला यार, फिर पार्टी वार्टी लीन जाओ, दुकान करे है तो फिर। चला। चला, चली। यह के यहाँ दुकानी है? हाँ यार। कबे दुकान के लेता है? हाँ, का करी? कैसे दे अंडा हो? बैठ के। तो हमहू पता है बैठ के देई हैं। का रेट दे है? 8 रुपया। कबे इतना महंगा अंडा देता था? का हम घरे अंडा देते, हम बहुत खरीद के लावत ही। अरे तो यार, ई मुर्गिन का अंडा आई। ना, एमा मुर्गा के योगदान है। एक अंडा मार देब ना, फूट जाए, बताऊ देते तोका भाई हम। हम ना फूटब, अंडा फूट जाए। ढेर बकवास ना करा करा। इतना महंग अंडा देता है यार तू, इतना हमार यार कमाई है यार। एक काम करा, तू अपन अंडा किनारे करा एक कहती। कितना बरे? इनहू अंडा देई है। ज्यादा बोलता तू अब यार साथे यहाँ। का ज्यादा बोलता ही यार? बता, बता है। बता, बता है यार। ई एक मड़ही वही बढ़िया छालीन है यार एकदम। हाँ, जैसे लगता है यहाँ दूल्हा के माड़म खिचड़ी खाए आवता है। का बे, ई दुकनिया तोरे अम्मा कराई है का? नाही यार, हमरे पापा के मेहरारू कराई ही। का बे, तोहई अम्मा तो भई? हाँ, और का, अम्मा तो भई। सारे कौने दुनिया में तब, अरे, जौन स्कूलवा जात रहे ते? अरे यार, मैडम जी हमका रोज मुर्गे बनत रहे, हम कहे ऐसे बढ़िया अंडे बेची। तो अंडो खुदे देत है हमका लगत फिर घरे। अबे नौ अंडा दे लागे, मतलब दुकनिया पे ग्राहक का। तो अंडो उबाले है? अबे नहीं। कब उबालबे? तू तो ऐसे सिस्टम करे जैसे लगता है तू दारू हियाँ उबालता बैठ के। हियाँ 100 नंबर वाले तो टांगू ले जाइए इस पे तो। उबाला अंडा। इतना सकेत चूल्हा बनाए है, उ लकड़िए ही ससक के मर गया, यह कहा दिया हम के करे चूल्हा में आ गया ही हम। थोड़ा और बड़ी करा यार एक। तनी एक चाकल कह दे, अगर लकड़ी अच्छे से रहत, अच्छे से बरे। चला बढ़िया है, घूमत टहरत रहे, कैले है, लाइन पे लग गा है। अब दुई पैसा कमा, आराम से बियाह गवन कैले अपन परिवार तोहरो बसे। उन्हन का अंडा के जिन दुकान करवाया। हाँ, उन्हन कह दे हम मुर्गा कटिए हैं। और का? कहो अंडो उबलते है, कुछ सही रेट लगाए ले तनी। यार, हमका उहें इतना महंग मिलता है। अरे, सही रेट लगा रहे, मारा अंडा संडा तो आज सब फूट गए भाई हम। नई नई दुकान का एक लुटाई शुरू कर दे है। का रेट गत्ता पावत है? 160। तब यार, तबो तो महंग देता है। कहो, 160 कै अंडा रहत है? 30। 30 अंडा। 8 तीक और कबे इतना मुनाफा हमरे के कमाता है यार तू? थोड़ा कम लगाए ले है। बटुइया में घामो में धइ दे तो खुदे चुरिया दे, इतना तड़े घाम है, आग फालतू बारता है। देखे मड़हिए न बरिए इतना नीचे है। चला, ये है। अरे यार। जानता है यार? हाँ। ठंडी है, तो इसमें बढ़िया तापू ले आराम से। मड़हिए? मड़हिए ना यार, हाँ। बाहरे यहाँ। अच्छा, एक चीज है, गर्मी में एक फायदा रहत है। का? ठंडी ना लागत। पागल है तू, गर्मी में का तो ठंडी लागे? तो बैठा तो वहाँ आगी लगे। ससुर के नाती बारह नाही, यहाँ धुआं सुलगाए बाटू। जाना मच्छर लागत है हमरे सबे के। कहो रमेश। हाँ। कुछ है? लावा दे पैसा यार, हम तो खाली नहीं लेहे हऊ। कि तो रहे दे, नहीं महंग पड़ गई ज्यादा। पैसा मांगे लगे मतलब ना निकलता है। अरे यार, देखा नहीं अंडवा हमें यार एकदम उबल के जैसे का होते भुईं फोर होइ जाए। हाँ, नया नया दुकान कीन है, नहीं पता लगे फूट फाट गए। उबाले उबाले अंडा कब हो? हाँ यार, बहुत उबाले ही। का बहुत उबाले है? अंडवा। अच्छा। अब तो होई गयो, अब तो पाक गयो यार। हाँ, पाक गया है। अरे यार, गोड़वा के दे, छोड़ बे। जर गया यार, मूड जिन खराब कर, तो बताइ देत ही। गोड़वा का करता बे यार, माइक बैग? हम वो छोड़ावत ही। खाइ ले अंडा करे रे अब तू। अब भाई, ओकर अंडा फूट गया, तुम कै रेटे के? अंडा ना ले हो वाला? बाटे। दुइ ठे हमका सबका छील दे, बताई यार। दुइ अंडा छील दे हमका। बैठे ऐसे हैं जैसे बवासीर पिरात हो इनका। आ तू कैसन बैठा है, गोड़ फैलाए, जैसे खेते गुड़ लागत है तू। बता, बता। सुधर गया तू। सुधर का जे, हम कहते गोड़वा का करे, हमारे ही एकदम बल ही गोड़वा धरे है हमारे। हम अपन छटकावे लागे, लाग गए बटुई तो का करी? अरे, इतना तेज छोड़ावत है। इतना तेज छोड़ावत है। जौन हो अंडवा छोल देबे और बढ़िया आमलेट बनाओ फटाफट एकदम। कहो, इतने तेल में तू आमलेट बनाओ चलता है? अरे, का करबे, 200 लीटर तेल है, का करबे? अरे यार, ये तो देखा था, वैसे धाई देहन बस। और का यार, इनका घरे को अनाज बेचे के पड़ गया, वो डली है तो बनाओ भी थे। बनाओ बल जड़िया, बढ़िया से बनाओ फटाफट। तै रुका यार, पनिया हो। एका फेंटबो न भैया, ओका चलावा जल्दी। चलाउए ससुर नाती। अरे ससुर के नाती, एका उहा फराई है यार। अच्छा। रुका यार, तनी यार कुल्ला कर ली तो। तू यार उल्टा सीधा समझ, तनी दूर जाए हियाँ से। अरे भाई यार, पानी से तनी यार मुँह धोवइया ही। तो एस का है ना, मुँह धोवे के है, जा जल्दी। कबे अहमद पनिये ना है बे। अरे यार, यही नलका गड़वइया ही। तो का करी तब तक लखी हम सब? अरे, एक आध महीना लाग जाए। एक आध महीना लाग जाए। बता, बता, पानी वानी दुकान के है, पानी वानी तोका खोले रहे के चाही। पानी खोले रहे के चाही? अरे यार, उहै व्यवस्था। कहो, राखी भर देता है हिम। लावा यार, जोड़ वाले हैं, लावा तनी। नाका वैसे से पोंछे जाता है। ले। अब मरचा उरचा में कुछ डाइन ना, ना यार तू। रुका रहा यार, कौन कौन फोन करता है यार इस तो। हेलो भैया, नमस्ते। भैया बढ़िया, तनी भैया रुका रहा यार, पेड़े पे चढ़त है भैया, लकड़ी तोड़ ली यार, थोड़ा गैस खत्म भैया, हम ठीक है भैया। हाँ, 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 लकड़ी तोड़ ली, फोन करते ही, ठीक है, ठीक है। एका पलटबे भाई, ना सोलगा दे, पैसा वैसे एको ना देब हम। तो बढ़िया से बनावा है, फ्राई बनावा, ठीक है? पाकिए? अब यही मजा आए बा। यार, ये तो बिना हम टेके के हम जानते हैं, बैठू ना पाई बढ़िया से। अब मूड खराब करे तू। अरे यार, का करी यार, ज्यादा बिना टेके के ना बैठ पाइत हम। अब बैठा करे रे फिर। हमार जान जावा नहीं, अम्मी से बताए देब अपने। का बताए देबे, मैं दबाए के मर के वही बतावत है। कि तो भगवान दुआ करा जाला, छोटवार मड़ही ना रहा है। छोटवार ना रहे। और का? बड़वार होत निपुर जाए सब केहू यार। और का? अब इनका मड़ही भी लाग है, देख, देखे, 12 आमलेटवा हमार देखा। का आमलेट देखा यार? तुम्हारे तो का अंडा फूट गया सब। रोवा जिन यार, छवा देब, ढेर नौटंकी ना करा, आमलेटवा हमार देखा। कवन मड़ही छाए है ई तू यार, ई मड़ही छाए है ई? तू यार मूड जिन खराब करा करा बस। शरीर बना ली ना, बिना टेके के बैठ ना पाई हैं। यार का करी, बिना कहीं टेक मिल जात ना, थोड़ा आराम मिल जात है। कैनिया कहाँ यार पकावत है? चला ठीक है भाई, जौन है उतार के दे का हमारे। एक काम करे, एका आधो आध काट ला, आराम खा लीन जा सबके वहाँ। यार चकाचौंधिया कितना तेज लागत है। हाँ यार, 3 बज गए हो ना, यही से बहुत चकाचौंधी लागत है यार। सूरज एकदम सीधे पा गया है। कहो आमलेटवा, अरे भाग, आज आमलेट की इज्जत के सवाल है। कहाँ भागता सतुनाती है भौजी को कहीं रोक लेंगे तब। रमेश, ए रमेश। रमेश कहाँ है ये? हाँ? कहाँ, का बात है रमेश का? हमारे आमलेट लेके भागा हाँ। तोहार आमलेट लेहे हाँ तो जा तू उनका हेरा जाए कि हमका का है उ गया, तंग के या। बुढ़ऊ ज्यादा तउआ ना, आमलेट लेके भागा हाँ, नहीं मुड़े के बार तोहार बीन लेब, समझे? अरे भाई आपन जा तू देखा, हमका देखत आ हियाँ आइ के हमका रोब झारता। बुढ़ऊ दादा बहुत ज्यादा ऐंठत है तू, बताउब तोहका हम देखे। ठीक है, बताया जौन बतावे को। जा भाई, ना जान रहे इस तरह तू धोखाबाज निकलबे हमरे साथे। का भो अखिलेश? अरे यार, नहीं यार, रमेश यार, हमार यार आमलेट लेके भाग गए कान के यहाँ यार। उहे जौन मुर्गी के अंडा के बनत है? और का, केधो के अंडा के बनत का? आए पूछा था, जहाँ भाग जाता भाग जाइए से।